अरे मोटका पतोहू देखा, हमार बहुरिया बढ़िया ढोलक बजाए रही। चला गौनई शुरू करो, हमार सुखवा का दुलहिन ढोलक बजाए रही। अरे झरखाइन काकी, यह नियम नहीं न अपनिया गाँव का। अपनिया गाँव का यह नियम है कि जौन दुलहिन आवे नइकी, वो ढोलक बजावे और उहे गावे। हाँ, सुन लिया सुखे के दुलहिन, हमरे गाँव की यह नियम है कि जौन दुलहिन नइकी आवे, उहे ढोलक बजावे, उहे गावे। कम से कम 8-10 गौनई गाय लिए तब दूसरी मेहरिया गौती हैं। खाली बजावे से काम ना चली। तो तुमका सब जनन का का लागत कि हमका गौनई नहीं आवती? हम बजवई जानित, गवई जानित, नाचे जानित, कूदे जानित, सब जानित हम। देखा बहिनी होरी, पानी पर चढ़ाई दीना, पानी पर। अब देखे ओकर कमाल धमाल। तब फिर जौन जौन आवत देखाओ ना, त हमहू जानी नहीं, हम सब जनी का जनबे, हम तो जनबे कि तुम्हरे गाँव में कुछ होता न होई, तो का जाने तुमका पंचन का आवे। हम सब जानित, हमका सब आवत है। का तुम्हरे गाँव के मेहरियन से कम थोड़े हनी? अरे त बच्ची सुखे बहुरिया, अरे त फिर देखाओ आपन जलवा। नाई, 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 आपन गौनई त हम बाद में गौबे, पहिले तुम सब जनी अपने अपने गाँव की सुनाओ कि हियाँ कई बिध के गौनई होती। पहिले तुम सब जनी सुनइहो तब हम सुनौबे। बड़ी होशियार निखरी दुलहिनिया। अब का तुम हमका बुद्धू समझे हो? अच्छा, इहे बात तो मोटका पतोहू तुमहिन गाई दियो, फिर गइहैं सुखे के दुलहिन। चल अच्छा ठीक है, काकी कहतू तो गाये दई, नहीं तो हम तो दुलहिनिन से आज गवाई। ले लो, ले लो मटर की दो फलियां, ले लो, ले लो। ले लो, ले लो मटर की दो फलियां, ले लो, ले लो। हो ले लो, ले लो मटर की दो फलियां, ले लो, ले लो। हो दुलहिन के बहिनी हाट करे गईली, बाजार करे गईली, नींबू नारंगी के मोल करे लगी। कोई गाल छुएला, कोई हाथ छुएला, कोई घर में बुला के ओके प्यार करेला। ले लो, ले लो, हो ले लो, ले लो मटर की दो फलियां, ले लो, ले लो। अच्छा, तो हमारी बहिनी का गरियाए रही हो तुम पंचे सब जनी के? अच्छा, तो फिर हमारी सुनो। अरे मोटका जिज्जी की बहिनी हाट करे गईली, बाजार करे गईली, नींबू नारंगिया के मोल करे लगी। कोई गाल छुएला, कोई हाथ छुएला, कोई घर में बुला के ओके प्यार करेला। ले लो, ले लो, ले लो, ले लो मटर की दो फलियां, ले लो, ले लो। अब दियो जवाब। अब दिया जा जवाब भाई, तुमहू पंचे दिया, हमारी दुलहिनी का बढ़िया जवाब दिहिस तगड़ा, मोटकी बहुरिया का। अरे काकी, सुखे का दुलहिन तो बड़ी तेज निकली हो। अब का तुम हमारी बहुरिया कैसी वैसी जानियो? अबहिन देखा हमार बहुरिया, अबहिन नाची, अबहिन तुम सब जनी ख्याल। अच्छा चलो सुखे का दुलहिन हमहू सुनाई दीना, अब तुमहू तो सुनाई दिया अपने गौनई। हाँ, हाँ, बस अब सुनाइत है, बस सुनाइत है, टेंशन ना लियो। हो चला भरी लाई, चला भरी लाई पानी गगरिया में, चला भरी लाई। हो चला भरी लाई, चला भरी लाई पानी गगरिया में, चला भरी लाई। हमरे दुल्हा की बहिनी अस बउरानी ना तिनको लजानी, खोजे यार बजरिया में, चलो भरी लाई, चलो भरी लाई पानी गगरिया में, चलो भरी लाई। अरे बहिनी, तुम त माँ जमाए हो। दुलहिन सास पतोहन का जोड़ मा तोड़ है। जस सुखाइन काकी के खूब गौनई भजनई मा इहाँ मनु लागत, वही तना दुलहिन मिली पतोह। अरे बहिनी सुखाइन, अरे या तो बतउबा नहीं भाई कि सुखे भैया का दिहिन गिपट विपट तुमका बियाहे के दिन। या ना बतउबा, या तो सीक्रेट बात है। अब का या काहे बतावे भाई, माँ बहुरिया सबके सामने दिहिस होई कुछ। अरे आओ तो सुनाओ अपने गाँव की गौनई भजनई। बलम आवारा मिल गईले, अइली गइली बोल के। बलम आवारा मिल गईले, अइली गइली बोल के। भैंसी के ऊपर चढ़ गईले मोटरसाइकिल जान के। भैंसी के ऊपर चढ़ गईले मोटरसाइकिल जान के। सींग पकड़ के ऐंठे लागे, सींग पकड़ के ऐंठे लागे हीरो होंडा जान के। सींग पकड़ के ऐंठे लागे हीरो होंडा जान के। बलम आवारा मिल गईले, अइली गइली बोल के। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। सासू कहे बहू बर्तन मांजो, बर्तन मांजो मम्मी जी। सासु कहे बहू बर्तन मांजू, बर्तन मांजू मम्मी जी। 500 की घड़ी फूट गई, पट्टा बच गया मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। ओ ढिचक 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 ढिचक। ओ ढिचक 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 ढिचक। हाँ? हमें ना सुहाई पड़ोसनिन का गाना, हमें ना सुहाई, हमें ना सुहाई पड़ोसनिन का गाना, हमें ना सुहाई। ओ ढिचक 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 ढिचक। आजकल के पड़ोसनिन के बड़े बड़े नखरे, आजकल के पड़ोसनिन के बड़े बड़े नखरे, हो बड़े बड़े नखरे, हाँ बड़े बड़े नखरे। आजकल के पड़ोसनिन के बड़े बड़े नखरे, हमेशा पंचायत करा करती हैं, हमेशा पंचायत करा करती हैं। हाँ? अरे देख लिहा सब जनी कि अउ देखाई आपन ढंस? नहीं बच्ची, देख लीना ढंस तुम्हार, आ सुन लीना तुम्हार गाना। अब होश उड़ गए बच्ची, होश। तुम तो बहुतै तेज निकलियो। बस करो बच्ची, थक जइहो नहीं तो ग्वाड़ पिरइहैं तो को दबाई? नहीं सुखे भैया राती कहिया ग्वाड़ वाड़ दबा दिया है। अरे तुम सब जनी का सोचे रहे कि हमका कुछ अउतै नहीं न, ई खातिर अपन ढंस देखाएन। अरे सुखाइन बच्ची, अरे दुल्हनिया, तुम तो पूरे गाँव मइहाँ नाव रोशन करिहो खैर। तब का तुम सोचे रहे कि खाली हमहिन रोशन करी नाव? अब देख्यो, अब आयन है खाली, अब तो आजक भरी देख्यो, अब तो देखे रहो आगे आगे। अरे बहिनी होरे, भैया बाबू बहिनी होरे बहुत तेज हो। चलो बच्ची, कर लियो ढंस वंस, हम पंचे तो देखिन के थाकी गएन। चलो ठीक है, बैठ जाई, अब हमका ढंस वंस नहीं करे का, अब थाकी गएन। हाँ?